हे बहिनी, काऊ लगाइ ले हऊ, इतना नगद लागत हऊ? अरे ची, हमरो लगाइ देतू ना। ठीक बा बे, रुकी रहा, आपन कइ लेई, हमार होइ जाए त, लेट होता वैसे, तब तोहरो कइ देबै। ए, गलवा में का कुल लगाए हऊ, जैसे टमाटर अस लाल होइ गया अब तोर गलवा ही एकदम। कुल चमकत आट, एकदम पिपिहरी लागत हऊ। हमहू सजाए बहिनी, हमहू रेची टनटनाए जाई। हाँ, हाँ, गलवा टमाटर अस लाल कइ देब, टेंशन मत ला। हाँ, हाँ, ई वाला कलर एकदम लिपस्टिक कड़क लगत। हमहू के रेडी करत कि इहे लगाऊ ना, एका साइड में रख ला। ठीक बा, इहे लिपस्टिक ही लगाओ तो हम। अब बरौनिया रची हमरा वैसे ऐसे सेट कइ देहू। ठीक बा बे, रुकी रहा, आपन कइ लेई, हमार होइ जाए त, लेट होता वैसे, तब तोहरो कइ देबै। बहुत मस्त लागत हऊ यार तू त। ना एकदम अपनी की नाई लगाऊ, और सुना हेंगे से ऐसे पोंछ निकाल देहू। आईलाइनरवा कहत हऊ ना, ठीक उहो लगा देब यार, टेंशन काहे लेत हऊ? खूब मजे क बहिनी गुलाबी कइ दू ना। अरे यार, अखियम में चोक देता हूँ आराम से। कहाँ अखियम में चोकत ही यार, तोहूँ अजीब हऊ। एक तो करता हुआ ही, ऊपर से अब जैसा लगावत हऊ। अरे, तू तो लागत अखिए निकार के बटन बनाई देबू। अरे। सुना, एकदम अपनी की नाई लगाऊ, और सुना, हेंगे से ऐसे पोंछ निकाल देहू। अरे रुक जे, देखी त का बहिनी, तू तो निपोर दे हऊ एकदम। एक अपनी की नाई ना लगावत हऊ, इतनी अपनी की नाई लगावा। या देखा, ये मजे के काव छोड़ दे हऊ चूना और पोती देहिन। अच्छे से तनी लगावा, मोट का अपनी की नाई। कहो, ई परपरात है का? उहे लगावत हऊ ना, जौन तू लगाए रहू। होइ गया? ई हम लगाई दे। कहो बहिनी, अखिए खोल ले कि ना आए भाई? खोल ला। ठीक बा। अरे बहिनी, तू तो मारू एकदम निपोर के धई ना हो, ऐसे आईलाइनर लगाए जात है, अपने ऐसे निकाले हऊ। तोहइन त कहू पोंछ निकाल दे। पोंछ निकाले कह रहे, मतलब ऐसे जो रचिक निकाले हऊ पिछवा तू, माधुरी दीक्षित लगत हऊ ऐसे। तू तो निपोर दिहू, ऐसे आईलाइनर लगाए जात है। अरे पोछा रची हर के पोछा। हे जो मोड़े हऊ, ई कुल पोछ दे। अरे यार, ई कुल एकदम पताई गयो। अबे जिन देखा बे, जब पूरा मेकअप करब तब देखू बहुत मस्त लागे। अबे ऐसे भी लागे लगू। हो जाए ना तब आगे कर। लिपस्टिक ये उहे वाला लगाओ जौन तू लगाए रहू। दतवा में जे लगाए दू। नाहीं लगता। अरे यार, तू तो मारू एकदम बानर बनाए दू। हे, ऊपरा पोछा इतना ऊपर लिपस्टिक लगाए जात है। दे हम पोछ लेत हई। इससे बढ़िया हम अपने ही कैले होई तब। ए गलवा जौन टमाटर कह रहे हो, हमरो कह दे। का कही जात है जौन करत हो ऐसी? जौन झड़ुआ मारत हऊ गलवा पे। ई का कही जेत कहाँ मिले यार, बताऊ तू, हम वैसे लेती। एका ब्रश कहत है, और ये मिलते ना, ऑनलाइन मंगाए है, तो ऐसे ये बाजार में ना मिले, बहुत महंगा मिलत है ई, 500 के एक ब्रश है। हाँ, तबे देखी थी मोबाइलियन में, यूट्यूबवा पे देखावत है, ई झड़ुए से कुल मिली लाल करत हिन, गुलाबी गुलाबी। ठीक लागत ना? तोहें ठीक लागत ना? हाँ, एकदम गजब लागत हो कि तोहें नजर ना लागे। एकदम देखा परी लागत हो, शीशा में देखा। ए रचके हमरो मेकअपवा कइ दे, रचके हमरो गलवा लाल कइ दे, जैसे उनकर करू बड़ा नीक लागत है। रचके हमरो मेकअप उकअप कइ दे, रचके टमाटर से गाल लाल होइ जाए। तू तो ऐसे इतना नीक लागत हो, का मेकअप करबू? मेहरारू केतना के देखे, आखिर बहरे निकलबू, मुँह तोप लेबू। अब रचके कइ दे, मेहरारुअन तो देखी ही। रचके बुढ़ाइन दाई जवान लागे लागब, देखब अच्छा लागे। मेहरारुअन कुल यहीं चट्ठ जुटी रही, देखी ही ने, कहीं यही है। ठीक बाबा, बैठे। जल्दी जल्दी करी, बारात आवे टाइम होई, हम लेट होता। खाली जौन गलवा गुलाबी बुहे करे के बा ना। हाँ, गलवा लाल कइ दे, टमाटर ऐसे देखाए लाल लाल, और तो हम कुल लगाए है, लिपस्टिक, मेकअप, पाउडर वाउडर कुल लगाए है। अरे बहिनी, ई तो झाड़ू के नहीं है बा, हम तो सोची गड़े धसे, ई तो बड़ा नरम बा, बड़ा नीक लागत है। ई मेकअप करे वाला है ना, धसत ना है। हमें ये का देख के डर लागत रहा, हम सोचे चौंक देई। बड़ा मुलायम बा। हमहू के बताओ, तू कहाँ से लेहे रहू अपने बिटिया के, हमहू देवाई दे बहिनी, बड़ा नीक बा। अरे बहिनी, खूब ढेर के जिन चिपोड़ देहु, चमके ना अखिया हमरे को। सब देखिए कहीं बुढ़ाई दे मेकअप करे हैं। नाही, ज्यादा ना चमके, एकदम हल्का बाटे। रातिक जनाए ना, तू तो मुँह तोपे रहबू ना। चलो, होई गवा, जा।